इनका जानते हैं, पंखा बिगड़ा। एक बार अपने पति को बोले थे कि पंखा बिगड़ा, बुला ले बनवाने वाले को। हाँ। तो फोन करके बुलाए थे। अच्छा। तो फिर बिगड़ गया एक बार पंखा। ईंटा पाथी थी जाके भट्ठा पे। अच्छा, मतलब आप भट्ठा पे ईंटा पाथते हैं? हाँ। अच्छा, अच्छा। इनका तो हमारा रखे चाहत ही, इनके साथे चली जाए। हाँ। अच्छा, आप बताइए, जाना चाहती हैं? नहीं। त हेलो भैया हरेन, आज हम फिर एक नया खबर साथ आए बाटी। त आप लोग के देखावत हई, जौन हमरे पीछे दू लोग खड़ा हैं, इन्हीं लोग के है। त आप लोग के बिना देरी करे हुए हम खुद इन्हीं से पूछत हई, सच्चाई का है, का है झूठ है। त आप लोग बने रहें वीडियो में। त हाँ भैया, त ये देख लें, ये हैं भैया पंखा बनावे वाले हैं और ये यहीं घर के मतलब सदस्य हैं, लेडीज हैं। त ये भैया मतलब पंखा मैकेनिक हैं, पंखा बनावत रहेन और ये बोलाए रहेन पंखा बनावे बिदा। त ये लोग मतलब बाद बाद में ऐसे एक दो बार आएन गएन, त मतलब प्यार में माहौल बदल गया है। त एकरे अंदर सच्चाई का है, त हम खुद इन्हीं से पूछे चाहत ही। त भैया आप इधर आवें हो, घर के सदस्य हैं, इधर आवें। त भैया, आपका नाम का है? भैया, हमार नाम है नगेंदर। नगेंदर नाम है? हाँ सर जी। हाँ, त भैया, आप पंखा बनावत हिन? हाँ सर जी, पंखा बनाइत। अच्छा, अच्छा। त देख लो भैया, ये पंखा बनावत हिन, नाम है नगेंदर। आपके? नाम? नहीं, नाम नहीं, आप मतलब इनको कैसे जानती हैं? इनका जानते हैं, पंखा बिगड़ा। एक बार अपने पति को बोले थे कि पंखा बिगड़ा, बुला ले बनवाने वाले को। हाँ। तो फोन करके बुलाए थे। अच्छा। तो फिर बिगड़ गया एक बार पंखा। अपने मोबाइल से हम अपने नंबर से कॉल करे थे, तब ये बोले कि आए बनाने के लिए, तो बोले कि हम पंखा नहीं बनाएंगे, हम आपके बना देंगे। ओ, मतलब हम पंखा नहीं बनाएंगे, आपको बना देंगे। तो भाई, आपने ऐसे बोला था? हाँ सर जी, हम ऐसे बोले रहे, तो एनहू बोले रहे न। हाँ। कि अगर हमार पंखा दोबारा खराब होए, तो हम तुहूँ के बनाई देब। हाँ, तो भैया, आप इनकर मतलब पति हैं, आप कुछ कहे चाहते हैं? पति त ही, ओकरे बाद आज से हमार मेहरारू नाई है। अच्छा, मतलब आज से तोहार मेहरारू नाई है? नाही। अच्छा भैया, आप का करत हिन काम? मजदूरी करी थी सर जी, और का। कौन सा मजदूरी? ईंटा पाथी थी जाके भट्ठा पे। अच्छा, मतलब आप भट्ठा पे ईंटा पाथते हैं? हाँ। अच्छा, अच्छा। तो मतलब ये मामला कैसे पता चला आपके कि इनकर दोनों जने के चक्कर है? अब मामला ऐसे पता चला कि घर एगो पेट दर्द करे लगा, हमके घरे आई, ओकर बाद देखा था ये बुलाए रहीन। अच्छा, मतलब आप काम करने गए थे, लौट आए? हाँ। अच्छा, तो भैया देख ला, ये हन काम करे गए रहन, भट्ठा मजदूरी करत हिन। त अचानक से गए रहन काम पे, इनकर पेट दर्द होत रहन, लौट गया, त यहाँ घरे कुछ दूसर काम रहन, सिस्टम मतलब चालू रहन। तब आज पकड़ा गए ने, त आप भैया मतलब आप इनका रखे चाहत हैं कि नहीं? इनका तो हमारा रखे चाहत ही, इनके साथे चली जाए। हाँ। अच्छा, आप बताइए, जाना चाहती हैं? नहीं। नहीं जाएंगी? नहीं, हम इनके साथ रहेंगे। ये तो कह रहे हैं हम आपके साथ रहेंगे। का करे, इससे प्यार करी थी, ये बताओ, बोलो इसे। आप भैया मतलब इनको ले जाएंगे? हाँ सर जी, हम ले जाब। आपके शादी भा है? हाँ सर जी, भा है। जब शादी भा है तो कैसे दू दू जने के रखबा? अरे सर जी, दू जने का बे, दू चार जने के रख सकी थे। बड़े खराब आदमी है, मतलब शर्म आवे चाहे तोका लोग के। ई देश में मतलब गांव प्रभाव में का इज्जत रह जाए? हाँ बताओ, मतलब घरों की इज्जत नहीं है। अरे सर जी, इज्जत बा, लेकिन अब प्यार होई और प्यार में थोड़ी न देखा जाता है। अच्छा, तो भाई लोग, ये भाई साहब का कहना है कि प्यार में इज्जत नहीं देखा जाता, यानी मतलब शादी हुआ रहेगा, दो चार मिल जाएगी, वो भी चलेगा। देख लीजिए आप, मतलब अपना इंडिया कितना आगे बढ़ रहा है, बताइए। तो आप खुश हैं ना अब? हाँ सर जी, खुश है। अच्छा, आप भी खुश हैं? नहीं, हम खुश नहीं हैं। तो जब खुश ना हैं तब काहे करीन? एक बार ऐसा गलती हो गया। मतलब गलती हो गया? अच्छा, अच्छा। तो भैया, अब आप कहा, मतलब का कहे चाहत हैं? हम तो कहते ये रहबे मत करें बस, इनकरे साथे चली जाएं बस। हाँ। अब गलती करे बाटे तो भुगते हैं ओकर। मतलब आप दूसरा शादी करेंगे? और क्या? अच्छा, देखिए भाई, ये होता है जब कि घर का आदमी कोई मतलब खराब निकल जाए तो उसमें क्या करे। एक आदमी होता है जो कि कैसे भी करके मतलब परिवार चलाता है, जब कोई उसी के साथ विश्वासघात करता है तो क्या होगा। तो आप सबको मतलब हम बताएंगे। फिलहाल अब इनकी सच्चाई मतलब पुलिस आ रही है, आगे कार्रवाई किया जाएगा। तो हम मिलेंगे आपसे नेक्स्ट वीडियो में, जो कि आप लोग हमारी झूठी खबर देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और हम अरविंद जौनपुरिया और कैमरामैन नीलेश के साथ। धन्यवाद। हम मिलेंगे फिर से अगले वीडियो में।